धीरे धीरे अइहा राजा नैहरवै में बाटी। हे धीरे धीरे अइहा। ये का गावत हो? हाँ? का गावत हो? काव गाइत है, और काव गाइत है? ये नैहर ना होई, घर होए। अच्छा। हाँ। तब कहाँ रहो? कहाँ रहन? घर में रहन, और कहाँ रहन? अच्छा। हाँ। ऐसा मत करो मेरी जान। मोबाइलिया काहे बिजी रहत है तहार? मोबाइलिया कहाँ बिजी रहा? तू ना ऐसा चक्कर चलावत रहे हो वो। हम कैसे चक्कर चलाने, बताओ? जब देखो जब खाली बिजी ना मोबाइल में। का तोहार नहीं नैहर में चक्कर वक्कर चलत रहा का? नहीं। तब? हाँ। तू ना बतुआ ततुआत रहे। कामे के जाइत हम। अच्छा। हाँ। हाँ। अब मोबाइल हाँ। बिजी ना रहे के चाहिए। ठीक है, और का? हाँ। हम ट्राई करबे, करा करबे, नहीं कि ना लगइबे फोनवा, लगइबे। अच्छा। हाँ। ठीक। मोबाइल बिजी ना चाहिए। ठीक है, ठीक है। हाँ। किस कलर की चड्डी पहने हो? बड़ा हिनमिनिहा है दादा। हिनमिनिहा है, झगड़ाओ बहुत। बता दो ना। धइ दी कपड़ा उपड़ा, ओकरे बाद चली बैठी, काम धंधा करी कुछ। हाँ। वाह। हेलो, का हाल चाल? ठीक है हमारा। तड़प ही ऐसी है ना। फोनवो नहीं लगाए 3-4 घंटा। हाँ। काहे ने फोनवा लगावत? रुको जरा। कहाँ बतवात रे? कहाँ कह के गए ना? आइए। हाँ? कहूँ ना, ये बतवात है, नैहरवा लगाए। कैसे? नैहरवा लगाए रहे। तो नैहरवे हमेशा बतवावा करत हियो? हाँ, तब का करी? बप्पा गए हैं, खेते गए हैं। अच्छा। हाँ, वहाँ गन्ना नहीं बोवा है, गन्ना रखावे के यहाँ अब्बे आवत है ना, हाँ। तब बतइहैं। का करिहैं बप्पा तोहार? हाँ, तब अब्बे अइहैं तब बतइहैं। हाँ। हाँ। बप्पा तोहार का करिहैं? अब्बे अइहैं। भैया, ये घरकुरिया देख आई, गन्नवा तो ठीक ठाक लागे, अठिया बीरर है, चलित है, चली देख आई घरे, चली घरा देख आई। कुल मिला दुनो परने खाना वाना बनाए हुइहैं, भूखो लाग। अउते हुइहैं। के? बप्पा। तो मेरे बप्पा का करे, कहूँ बतवात रहे। खाना वाना बनाए हो? अबहीं नाहीं बनाए हैं। ये का है? वैसे भी बर्तन वर्तन माजे के परा है। हाँ। अभी चला बर्तन वर्तन माजब, तभी लागे बनाई। तब सुबेरवे क्या है? हाँ। आवत हुइहैं। आवत हुइहैं तब का तो करी? बस तुहरे ऊपर सब बरसी। आवत हुइहैं तब बना खवाए बा और का सजो टेमिया। अब अइहैं तब अब्बे बतइहैं। ऐसन हम ना बना खवाए पाए। तब क्या बनाई? मने तोहार और तोहरे बप्पा कर्जा खाए हैं। का रे, कुल कर्जा खाए हो, हाँ? काहे करकच उठाए? लड़ा था खाए बनाए खातिर। तो वैसे तो ना लड़ी कि दाँते कर कुछ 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 सुबह शाम उठाए कोई लई जावो, हमही कहा मनो, हैं? यह बैठी रहे। खाए को आए बनाई कि कुचुर कुचुर लगाए हूँ। आज नहीं बनाई है तब खाए हो। वही काहे बनाई है, ये कत्ती बिहाय के लेके आयन है? हाँ, हाँ। हैं? हाँ। ए ससुरऊ नहीं का इनका बस लठियावे लाग, कुचुर कुचुर लगाए। चकिया के पीसा चली, और जोन दाँते के पीसा लगाए हो, हमें उठाई लई जाइए, तब यह बना खवाई है, अब नहीं, हम ना बना खवाई पाई। ई कतका वही खातिर लेके आए हैं। ई कतका कत्ती लड़ा हो रे? हाँ? ई बता। और का? ई कहा कतका कत्ती लड़ा? बताओ भाई, कै बज गए? हाँ। 1 बजत हुई है, अरे, 1:30 बजे वाले। अब आने खेतवा से, खेतवा देख के मने भूख लाग है। हाँ। तो काहे कुछ और पता नहीं झूठा कहा था मोबाइल से। अरे, हम मारपीट कर। पकड़े ना बतवा। सुनो, ये अभी बतवात रहे ना अपने नैहरवा। झोरा झंखड़ी उठवाई के और मारपीट के लाठी लाठी लई जाब तोहरे नैहरे छोड़ अइबे। और हमरे खिया कुरकुच नाहीं पसंद है हमें। वह बतवा खरती बोला था बापा। कहूँ बतवा तो नाहीं रही। तो बतवाते पकड़े नहीं तब भाई तो। तू ऐसे हो, मेहरा हो, तब मूड़ अब चढ़ाया हो, तू का कहत जन कहियो, तू का भारी परी। अब मिटाओ तू सब, हमें खनवा नाहीं मिली तो अब भगा अइबे, हम जाइत है, जाइत है बाप, नहीं चर जाई हमार खेतवा। और चार बात सुनी हम। सुनावे दे तोहार गज कही तो बनाए, हम नाहीं बनाए। अपनो सुनो, हमहू सुनाओ। अब जाइत है काम धंधा करे, हम नाहीं खाना। ये बपवा पुतवा मिलके दहिजरी के पूते संझा सकार झगड़ा करत हैं। अब कुछ नाहीं बनाए खाए, चली था आराम से लेटित। का बताई, आज 3 दिन होन जात है, लगातार फोन लगाइत हन जौन है हम, अब बंद बंद फोनवा बतावत है जौन है, यार ले, फिर बंद बतावत है। अच्छा ठीक है, फिर लगाए के हम देखित हन कब तक इनके बंद। फिर ई सब बंद। ला, अब से लगाई, पता नहीं फोनवा होइ सकत है पकड़ी लिए। अच्छा ठीक है, लाओ लगाई ली, देखी तो हम। तुझे देखा तो ये जाना सनम। देख ली तो हो। हाँ, पकड़ तो लिहिस फोन, बहुत सही। आज 3 दिन से फोन। हेलो, अरे ई बताओ, आज 3 दिन से, 4 दिन से तहार फोन बंद रहत है, ई कौनो बात होत है कि जौन है हमेशा फोन बंद रखो आपन? हाँ, तो का हाल चाल है? ठीक है। अरे, हमरे मोबाइलिया में चार्जिंगिये नाहीं रहा, 2-3 रोज से पानी बरसत रहा। हाँ, तब चार्जिंगिया नाहीं रहा, तब गए हन इन्वर्टर से, तब किहन चार्जिंग वार्जिंग। हाँ, तब जाए के भवा है। और गउँवा में हियाँ लाइटिये नाहीं आवत है, 4-5 रोज से फ्यूजिये उड़ा है, यही से परेशान हन, लाइटिया नाहीं आवत रहा। ई बताओ, भले नाहीं चार्ज रहा, कहूँ व्यवस्था नाहीं कर सकत रही? जब तक घरे रही ना, तब तक हमेशा टन्न टन्न घंटी बाजा करत रहा, देर नाहीं लागत रहा। और जैसे हुआँ चली गई ना अपने ससुरार में यहाँ, तैसे हियाँ छोड़ दी एकदम से ना, लागत है हम लोग कोई होबे ना करी। ठीक है। अरे, अइसन बात नाहीं है, मोबाइलिया स्विच ऑफ रहा बाबू, नाहीं तो फोनवा तो लगइबे करित। एक ठो लड़का कहिया दिहा हन, तब चार्जिंग कइके लावा है, तब यह जाना तुमसे बतुआए लागिन। अब यह एकदम गेटवा के लगही खड़ी हैं, तब लगा खड़ी हैं, यह अगोरत रहेन, जब तक फोनवा नाहीं लगावत हो, तब तक हमार मना तनकौ नाहीं लागत है। तोहरे बिना एकदम बेचैन रहित है, मना तनिक भर नाहीं लागत है, जब से यह गेटवा लगा खड़ी हैं, बैठी हैं। हाँ। अच्छा, तो ई बताओ, चलो ठीक है, बताओ, मिलिहो कहिया हमें? हमें दिन बताओ और समय बताओ कि कौने दिन का मिलिहो, कौने तारीख, कौनो को समय, हमें का तू बताओ। यहसे जब से तू हुआँ चली गई हो ना अपने घरे, तब से हियाँ हमार तोहका याद ना आवत है कि तोहका हमार याद आवे। हियाँ हम कवन में रहित हन ना, हमार जियरा ही जानत है। तोहका कवन दिक्कत है? तू तो हुआँ मर्द पाई गई हो आपन, बढ़िया से ना रहो, आपन हस्बैंड पाई गई हो, तोहका कौन परवाह पड़े वाला है? दिक्कत तो हम्मे हियाँ है ना, अकेले हम रहित हन। ठीक है, तू रह लो अकेले, हम रखित हन फोन। रख। हेलो, काहे रिसियाए गए हो? लेकिन सुनो ई, हाँ, तनी भर सुन लिया एक ठो बतिया। ई बताओ, तो हम आई कैसन के? अगवा का आई तोहरे, गउँवा में का होई के कि पिछवा जौन खरिहनवा है वैसन का होई के आई? जैसन का बताओ वैसन का हम आई। ठीक है, तब तुहें बता दीत है तैसे आओ। अरे पक्का के घर बा दुआरी में टाटी, धीरे धीरे अइहा राजा ससुरारी में बाटी। ई बताओ, तहार अवजिया ना पूरा एकदम लता मंगेशकर लागत है। लता मंगेशकर भले मर गई, लेकिन उनका याददाश्त तहारे गाना में भरा है। अरे बताओ, तू गनवा गायक बतावत हो हमें कि दुअरवा पे यहाँ टाटी, घर पक्का के बना है और धीरे धीरे आए ससुरारिये में बाटी हम। कोई है का उठी ना? हेलो, अरे तो एक ठो बात रहा। घरा बुढ़ावा हमरे मालिक दुनो जने रहे, अब खाए के बनायन, वह खइकवा दई का, तब यह गेटवा के लगही खड़ी रहेन। हाँ, तुमसे बतुआ के मारा, तब वह दुनो जने हैं, यही से डर लागत है और का। तब वह बतिया गाय के बताए दिहन हम कि बताए दी, नहीं तब ऐसा ना हुए चला आवे। एक बाजी एक काम करो, फिर से सुनाई दो हमें वह वाला तो, जौन तो वही ना कही रहा रस्तवा बताए वाला, सुनाओ तनिक तो सुनी तो हम। सुन लियो हमार करेजा, जौन कहा तो तौन सुनाई दीत। अरे छपरा के घर बा दुआरी में टाटी, धीरे धीरे अइहा राजा ससुरारी में बाटी। चिंता ना लेव यार, तू तो हमार जान ही हो, प्राण ही हो एकदम से ना। बस तू मुश्किल से कुछ समय इंतजार करो, बस हम पहुँचित हन। समझ लो कि गाड़ी हमारी स्टार्ट होइ गए और हम चितन, बस वक्त के खाली इंतजार करो बस तू। ठीक है, तब हम तो कहित है ना आओ, ऐसे कि हमरे पलुआरा आज घर ही है, अब बुढ़वो घर ही है, अब अगर अइबो ऐसा ना होए दुनो जने के पीटा, तू हूँ मारे, हम हूँ मारे, हम तो कहित है रहाई दो ना आओ, बहुत डर लागत है। हाँ, सही एकदम मारे डर के हम थर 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 काँपित है। ठीक है, तब ना हो, फोनवा रखित है, हमरे मालिक गोहरावत है कुछ। ठीक है, रखित है तब। ठीक, बाय, टाटा, बाय बाय, टाटा। रह गई रही, आई ना आए, दोबारा पूछहू ना आए कि खायो कि मरियो। एक घंटा होइगा, पता नहीं कहाँ गई ही। हुआँ बप्पा रिसियाई हैं। बैठा हैं, खाना खात हैं। अब्बे चली तब उन्हें बताई। चली देखी, बुढ़वा हमरे खाइस वाइस कि नाहीं। हाँ, भेटाइके तो आइ गई मन से, गरीन बतुआ। चली दादा, नाहीं मार हारी जाबे, कब्बे नाहीं गई ही न। बप्पा, खायो खानवा? खायन कि तुहे लठियावे मन कहा का बा बप्पा? अरे एक कवर दे के चली गई, कहाँ चली गई रहा? के? तू ही। घरहीं तब रहन, कहाँ चली गई? नाहीं, कुल लई गोहरात गोहर थारी बहाई देन थरिया वरिया। अरे तो काम धंधा तनी भर करे। अरे तू घरा खब ऊपर लई जाबो, हमार मछिया खूब ताव से जौन बना है, खूब चढ़ाई कहे हमें राजा कह देबो। बाप खाए के निकाल दिहु दुई कवर, और जुरते चट दे भाग गई, और गोहराई ते पतोहिया खइकवाला हम अघाई खूब अघाई गयन। हम भर पायन, कौनो दिक्कत नाहीं है अब। अरे बप्पा, भाई खइकवा बे बना। हरामी नहीं कहे। नाहीं खायो तू, तब का रिसियात हो? अरे बहुत तेज रिसियात हो तू। कही तो है, तू पतुआ पर गई, न वो सोटा अब्बे मारी। हाँ। अब्बे आवे ससुरऊ तो उन्हों बताई थे अब्बे आवे। तुहे का बताई आवे। हाँ बप्पा। अरे खाए का घाई गया भाई मनऊ, तू ही तो मुड़वा चढ़ाया हो। कहाँ रहिस रे? खाए ले। कहूँ तो रहन, खइकवा निकार के गए रहन। खइकवा निकार के मांगन। खइकवा निकार के पेट नाई भरा है दादा, पेट काट लेती। अब आगे हो जाओ। यही में मेहरारू ना दे, बज्जर आवारा निकरी। हाँ, भगवान एहमर बाप, यही कुल तो दादा, जीव खा ली, भागा जी तो खेते। बप्पा तो ही पिटवाया बप्पा। ई दहिजरे पूतक नाता, बुढ़ावक नाता मारा गया। गरियइहो तो अब्बे और मारब तुहें हम अब्बे। खइकवा ना, हाँ। खरती मारी गया। कि गरियइहो तो अब्बे और मारब। यही खरती लान ना तुहें। ई बुढ़वा दहिजरे पूतक कुल लागा दादा। अब्बे कही दे गरियइहो तो अब्बे और मारब तुहें अब्बे। का मरबा? हाँ। लाओ मोबाइलिया लाओ। मोबाइलिया का करिहो? काम है और का करबा? कौन काम है? लइबा मोबाइलिया? ना, दूसरे से बतवाए के तो मोबाइलिया ना देबे। नाही ला, अपने भैया से बतवाए के है। आए जाए था नैहरे, हम ना रहब दहिजरे। नैहरे के आई लेके जाई तुहें? हमार भैया यहाँ ले जाए, ना आई रहबे। अरे उन्हों का ऐसी तैसी कइ डारब, आवे तो दियो हियाँ। गारी ना आई साहब। कही तो है। हाँ। हाँ, आवे दे हियाँ। हम तोहर मार गारी ना आई साहब। कही तो है, उन्हों का आवे दे, उन्हों समझाई दिया। हम अपने भैया हम डराई तो राई ना आए हैं उन्हें। आवे दे, आवे दे, उन्हों के देख लेबे। मोबाइलिया ला, फोनवा ला। मोबाइलिया ना मिली उली। ठीक है तब। हाँ, आवे दे, उन्हों के दे हमार पर ही हैं। तू बुलाओ। हम चली जाब नैहरे, हम ना आई रहब। तू आवे तो दे उन्हें। ठीक है। हाँ। वह दहिजरी पुतऊ चला गया है, तो मोबाइलिया हम धरे हिन एक ठो चोरिया वाला। ई से बतुआ ली लगाए के, अब उनसे कह दी कि चला आयो। हेलो, हाँ, ठीक है ना, ई दहिजरी पूत बहुत मारत गरियावत है। अब एकरे घरे ना आई रहबे। अब आओ, तू हम्मा वही मंदिलिया भेटाओ। हाँ, भोलेनाथ के मंदिलिया जहाँ है, बिहान सुबह में वहीं पूजा करे के है, वहीं आए बिहान भेटा ली। हाँ, ठीक है, अगर ना आए अइबे तो हम जहर माहुर खाइ ले मरि जाब, बकली घर में हम रहब नाहीं। हाँ, ठीक है ना, तो बिहान सोमवार हुए और सावन का महीना चलत है, बिहान वहीं पूजो करे आई भी, बताओ ले चलबो कि ना ले चलबो? हाँ, तब ठीक है, आए हुई मंदिलिया पूजवा करे आए हुई भेटाए, बस संघरिया चली चलब और का। चलता है। तो समवा कहिया खड़ी दुपहरिया 12 बज के 10 मिनट पर आयो, और वहीं भोलेनाथ के मंदिरिया मिल्यो, बस संघरिया चली चलबे। हाँ, ठीक है, और का। अब एक बात है, अगर ना ले चले के हो तो हमसे बताइ दियो कि तुहें ना ले जाबे। हाँ, तब चलिए, एक काम करी, मिले के हैं बलाइस रहा हमें जौन है, कि जौन है सोमवार के यहाँ जौन है 12 बजे, 12:30 बजे के आसपास चला आयो, तो चला जाई जौन है हम मिल जाई यही लिए, क्योंकि होत है थोड़ा सा जाई बढ़ के जाई जौन है, यह से जल्दी पहुँचे के रही जौन है, ठीक है ना? तो फोनवा रख। का बताई, रस्ता गएन भुलाए, हम थोड़ा सा ध्यान ना आवत है, कुल इधरो रस्ता कटा है, इधरियो लाग रस्ता है। वो एक जने बैठा है, तनिक उनसे देखे तो। हे भैया, हियाँ आओ तो, हे भैया, ए बाबू, सुनो तनिक तो। अरे हियाँ आओ। आइत है भैया, आइत है। आओ, हम खड़ा हन भैया, तब तक आओ। आइत है भैया। आओ, आओ भैया, आओ, आओ, आओ। सुन लो भैया, अरे देर होत है भैया, घाम होन जात है, सुन लेव भैया। गर्ज तो हमार हइये है, का करब जौन है। आओ ठीक है, खड़ा हन और का। चलो तनी खड़ा ही रही, देखा जाई, आवे दो। हाँ भैया। अरे भैया हो, नमस्ते भैया। नमस्ते। का हाल है? ठीक है भैया, आपन बताओ। अरे भैया, बात ई रहा ना, जैसे एक ठो इधर कोनो मंदिर परत है शंकर जी के। कौन शंकर जी के? अरे समय माता कोनो मंदिर है, वही के आसपास कोनो शंकर जी के मंदिर है। हाँ, बलुआ घाट समय स्थान मंदिर है। समय मंदिर है? हाँ। शंकरो जी के है? हाँ, शंकरो जी के है, पीछे बना है। अच्छा, कितना दूर होई भैया? अब यहाँ से 2-2.5 किलोमीटर होई। 2-2.5 किलोमीटर? हाँ। यानी हम करीबे में आई गए हैं। कहाँ से आवा है भैया? भैया, हम आए हैं बहुत दूर से ना। तो कहें तनिक जौन है, तनिक एक जन से मिले के यहाँ रहा। और तनिक दर्शन अच्छा, दर्शन वर्शन करे जात हो। तो रहा हाँ, तो भैया। क्या भैया, बहुत मशहूर है बलुआ घाट के समय बहुत फेमस मंदिर है, ये सुनन है। तो भैया, ऐसे रहा बलाइन है जिने, तो हम देखें तो हम कहें चली मिल ली, मुलाकात कर ली, जौन है भैया से ना तनी से मिले के रहा। ठीक। जरूरी काम है थोड़े। ठीक है भैया, जाइत है कि तो हमारे अच्छा भैया, भैया नमस्ते भैया। बहल्ला बहुत ध्यान है भैया, परेशान करे हैं। ठीक भैया, नमस्ते। ठीक है, नमस्कार। भैया नमस्ते। चलिए, अब मंदिरिया देखातो तो है हो, मंदिरिया पाई तो गए हैं। ठीक है, कौनो बात नहीं है, यह मंदिरिया होबे तो करे। आई हैं कि भीड़ भाड़ तनको हो। अच्छा, ठीक है, आई लाओ बैठी यही ठाइन, या चौतरा बढ़िया बना है, यही सही रही, बैठी ही चौतरा पे, हाँ, आराम से निधर के से ना, तब फोन वोन करी जवन है, देखी कहाँ ही, कहत रही ही ठे मंदिरिया पावे कहीं। अच्छा, लाओ फोनवा लगाई ली, देखी कहाँ ही तो जौन है। हेलो, हम तो आई गए जौन है, कहाँ ही तू अपना, कहाँ ही अपना तू? पिछवा, पिछवा कहाँ? हम आई गए जे बजे कही रहा, जे बजे कही रहा, जे बजे तो है भाई, है 11:30 तो बजत है भाई, 12 बजे बतायो रहा, 12, 12:30 बजे, हम आधा घंटा पहले आई गए हैं। तो यो कहाँ, ये बताओ हमें, अठैना जौन है कुल गन्ना लाग है, तो ये जो गन्ना करे किनरवा जौन रस्तवा गवा है, लागत है, है का हमरे समझ से ना। अच्छा, पिछवा मंदिरिया है यहाँ शंकर जी। मार भूखी रही का? अच्छा, तो आइत है ना, और का पिछवा गन्नवा का हम। ठीक, ठीक, हम आइत हैं। ठीक है, फोनवा रखो, हम आइत हैं ना, क्योंकि उधर से कोनो आदमी आवत है थोड़ा। रखो फोनवा, बताइए, रखो। उनसे मिला देते तो बहुत नीक रहा, नहीं करती दऊ। हे भोलेनाथ, मिल जाते तो बहुत नीक रहा, आ जाते। जब जला चढ़ावे आए हिन, तब कहत रहे कि 12 बज के 10 मिनट पर आइ जाब, टाइमियो बताए रहिन। अबहीं अइबो ना किहिन। हे भोलेनाथ, आ जाते तो बहुत नीक रहा, भेटाए जाते। हाँ, तब ठीक रहत। अबहीं तक अइबे ना किहिन, कहबे ना कहिन ना कि आइत है। अबहीं तक अइबे ना किहिन, तब से हम परेशान हिन। फोनवा लगा के तो बताई दिहे रहिन कि आयो। अच्छे अच्छे चला आवे, ठीक है, भोलेनाथ आइ जाते तो ठीक रहा। होबे करे, और हम कहत रहे ना आवे का, आई गन जौन है। चलो ठीक है, आए तो गबे करें। जय हो भोलेनाथ। का हो यहाँ खड़ी तो। का हो, आइ गए? हाँ, आइ तो गए ना, तो कह रहे कि 12 बज के 10 मिनट पर आ जाए, दोपहरियो में जला चढ़ावे आई भोलेनाथ का। कहाँ कितना टाइम भा, जितना कह रहो उतने टाइम में। अच्छा, जानत है सावन का महीना चलत है। हाँ, सावन का महीना तो अब भीड़ भड़क्का होइ जात है ढेर, दर्शन ना के रंग मिलत है भोलेनाथ का। हाँ, हाँ। तो वह हम अगोरत हन, कब्बे से ना बैठी ही नहीं। हाँ। अगोरी थे कि 12 बज के 10 मिनट पर कह रहे, अभी तक अइबे नहीं किहिन। तब एहने से कहित है, गोरित है बैठ तब के। देखो, जे बजे कही रहा, ते बजे हम आई गए। अच्छा। और हमसे एक बात और कही रहा कि लई चले खोए तो बताओ, ना लई चले खोए तो बताओ। अब तू का कहत हो? हम तब यह कहित है, ना ले जाबो तो हम जहर माहुर खा ले, मर जाबे, लेकिन घर मा रहब ना। और तोहरे तब मालिक का करी? वह मालिक के संघरी, बुढ़वा के संघरी, दहिजरी पूत के संघरी, एक्को जने के संघरी नाहीं रहब। एक्को जन के साथे ना रहबो? हाँ। हम इससे भोलेनाथ से मनावत रहन। सावन का महीना चलत है, जल चढ़ावे आ रहन कि भोलेनाथ आ जाते, बस हम संघरिए भाग चली। चलो, शंकर जी तहार सुन लिहिन। हाँ, तो शंकर जी हमार सुन लिहिन। अब शंकर जी समझ लो साक्षी गवाह के रूप में हुई गए, ठीक है? हाँ। क्योंकि अब भगवान के मंदिर तो भइये हन। ठीक है, तो कोनो बाद में दिक्कत तो ना पड़े? कौनो दिक्कत ना, हमें लई चला, हम यहाँ घर मा नाहीं रहबे अब। ना रहबो ना? नाहीं रहबे। पक्का? हाँ, पक्का। चलो ठीक है, तुका हम लई चलब। हाँ, ठीक है। लेकिन बाद में फिर ना कहो कि हम अपने घरे जाबी और कोनो समस्या। कुछ नाहीं हम कहब। हम सुनी ना, जौन सोचे हम भोलेनाथ के सामने कहित है, कुछ नाहीं कहब। कुछ ना कहबो? कुछ नाहीं कहब। तब ठीक है, ठीक है, और का, जाओ, तहार साथ फिर कब्बो जिंदगी में न छोड़ब। हाँ, ठीक। ठीक, तब चलो, और का, चलो साथे। ठीक है, चलो तो। चलो, पाँव पकड़ लो शंकर जी, फिर जौन है, चलो। चलो, आओ। ठीक है, तब चलो। आओ। आओ, जब तू जेरम धई लिहो अपने कि जौन हम तोहरेन संघरी रहबै। कब कई गई ही, सुबेरवै 10 बजत रहा, तब्बे गई ही, अभी अता पता लागत नाई है। कहते जाबे आज सम्मार है, जैसे भोलेनाथ बाबा के दर्शन करे बलुआ घाटे मंदिरी पइहाँ, तो मंदिरी पे कोई जाई तो आधा घंटा, 1 घंटा के लिए जाई कि पूरा दिन ही बीत जाई बाप। 10 बजे गवा, बज गा 4 बजे वाले हैं। आज हम मार डारा गयन, अब्बे आवत है लड़कवा के तो पठाई थे बूढ़ पुरनिया कहाँ जाब हेरे। टाइमियो होई गा है, 4:30 होई नहीं गा है, 5 बजे वाले हैं। अब्बे आई जाई, वही बैठी थे और का करी, फोन उन लगाई दी कहूँ, ला देखी कि भैया वही ओर से हेरत आओ। बैठे हो? हाँ। तो चलो ठीक है ना, अब लिहा चलित हन। और जौन ये और कुल जयमाल वयमाल सोन सो तब देखे कहीं है, ई सब अपने गाँव करा जाए हम लोग। ठीक है, तब और का, चलो अपने मंदिरिया छोड़ दियो जयमाला। हाँ, अब हुआँ होई जौन होई, हाँ। चलो बैठो। मंदिरिया छोड़ दियो जयमाला। हाँ, और वो है, का? होबे करे। हाँ, ठीक। ए जी मंगल भवन अमंगल। बलरामपुर के ना भैया, दिहड़ियो नहीं ला, 150 रखे रहे, जौनो चला गा। तो चली देखी घरे खाना वाना बनाए ही कि नाहीं बनाए ही। तो सुमनी हमार मलवा ना हो। बताओ रे हाल, दोपहर से लेके 8 बजे तो अपना गा है कामे पइहाँ, और 10 बजे खाए के बनाए के, कैसी बप्पा जाइथे दर्शन करे बलुआ घाटे मंदिरी पइहाँ। अब वही दर्शन नाई कइ के आए, 7 बज गवा। अब बेड़ीवा वहका हम समझा समझा हार गयन कि कौनो दिन हाथ धोइबे मेहरारू तहन नाई ठीक ही, ने कहाँ पप्पा, कब आयो है खेतवा से? खेतवा से तो हियाँ बैठा हन, 10 ही बजे से मोहार रखाइत है। हाँ। हाँ, तहार दुल्हनिया चली गई पतैहा, कह रही जाइथे बप्पा सम्मार कहिया हुआँ बलुआ घाटे मंदिरी पर शंकर भगवान का जल से जाइत है। हाँ, पप्पा। और गायब होई गा, हमें तो लागत है कहूँ भाग गए, बतवात रही जहाँ। हाय रे बाप। हाँ। दो एक बार खाना बनाई देत रही, वहाँ भाग गए। अरे, तहार जिंदगी अगर भाग गए तो हम तो नीक शुक्र गुजार के, तो मकारा मेहरारू नाई ठीक, छिंदार रही। दुई कवर बनाई जौन देत रही, जौन थरिया भर खाई लेत रहे हो, अब खाई पई हो? हाय रे बाप, कुछ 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 दूना मिला लगाए रहत रहे हो, दिमाग खराब करे रहत, ओकरे बाद में कहूँ बतुआतो रही, अब खइकवा दियत रही जैसे भाग जात रही।